मैं देखित रहा, सच में हमका रसगुल्ला मिलेगा का? और सब मछली मार ले गए हैं, मिल गए, उमर निकाल लेबे उनकी। हगाए मुताए लेबे, बता दी सब मछली मार ले गए। और जौन चुन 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 के जौन जौन मछली खात हो, ये अक्के एकदम उज्जल है, तुमका कह डाला। और ये उनका छोड़ब ना। अरे उनका बैठाया है, देख यही हमार बचैन की सब दिलवाई दी। अरे आप खाली कपड़वा बेचेंगे, आपको यही खातिर बुलाया था? और बाल बच्चे के लिए आपको हम इतना बड़ा प्रॉपर्टी तालाब में दे दिए, मैं कितना मछली दिए थे कि आप उसका देख करने का, आप ये बेच रहे हैं। नेपाल से स्पेशली बुलाया गया था कि हमारा तालाब देखेंगे। अरे सारे दिन बैठा रहता है यहाँ पे, कुछ काम वाम नहीं करना है क्या? अरे हमरे काम करना है, जा, चलो हटो तुम लोग। अरे क्या है भाई, क्या करने के, काम करने के तुमको बैठा है इधर, 50,000 रुपये दे रहा है, इतना कम पैसा थोड़ी दे रहा तुमको। जा एकदम। तो नौकर वहाँ विदेशी नेपाल से बुलाया था मजदूर साला, लेकिन वो भी काम नहीं कर रहा साला, पैसा पूरा डुबा दिया। आज सबकी हगनी मुतनी सबकी बंद कर। अभी नौकरवा बर्बाद करके गइबे करा है, तुम बर्बाद करे हैं। पकड़ के पकड़ मारो, तुमका उज्जला बना दे रहा। ये पहुड़ बजे जाएंगे, उठा उठा ले, आज ये सो गए। थक बहुत गए हैं, बहुत नौकरवा सारा बिलाए दी से। डेली बेटा हमका मना करते हैं यहाँ आवे से, आज मौका मिल गया, आज मैं छोड़ब। सपना देखित रहा, सच में हमका रसगुल्ला मिल गया का? बड़ा आदमी आवत रहा, रसगुल्ला मिल गया। अबे हरामखोर, का कर दिए बे? बस तुम चेताऊ यहाँ आवत रहा बचावे हैं, आज तुमका हम भरभस्ट कइ डालब। भागत जाओ यहाँ, आओ, आओ, भागत जाओ, आओ। और ना काम होइगा, हम जाई थे। नहीं, और ले ले, और ले ले, यहाँ आओ तो। अरे, का होई गवा? मैं चले जाओ इज्जत से, मूड ना खराब करे, तो वो मूड खराब करे, तो तू मूड खराब करे हो। सारा अब रसगुल्ला खावे के चक्कर में सारा उपास के चला गवा। काम का तो हियाँ कोई लेटे वाली जगह है? यहाँ सब ये खाए ले, सब निकाल के सब खाए ले, तब नहीं पता, ये लेटे वाला जगह नहीं बतावा तो। अत्ते में करोड़ के सामान को, को हो? नहीं मिल गया 14, तो उनका हुआ है, उज्जला कह रहे मिल को हो? अब पता नहीं है। रुको, हम आई थे। ए, तू जात कहाँ है? Oh no! बाहर क्या रहा हो? हाँ, तो ये बैठे का है? बैठे का है? हाँ। ना बैठे जाई। अरे हमारे बेचारे नौकरवा नेपाल से बुलावा रहा, वो घाटा लगा दी थे 2 करोड़ के। नेपाल से बुलाए रुका? अरे स्पेशल नौकर बुलवावा रहा कि चल आवे, कम से कम देखे तो। तुमरे यहाँ मछली यहाँ बहुत बड़े पड़े हैं यार, तो वही हम देखित हैं कि बगुला बहुत मछली ना अब मिल का तुमको उज्जैन का जा रहा हूँ। मैं देखिए यार कोई दिखा दो कुछ हम। उधर कोई नहीं है। अरे हमका दिखा दे जरा, चूतिया ना बना हमका, पहले बता दी थे। उधर कोई नहीं है मैं। अरे जाए तो हमें पता नहीं को पकड़ा दो। वो पकड़िए तू, कोई ना। तुम के जा दे। यहाँ आओ, बताइए हम। हाँ, बताओ। इधर आओ। भाई, कौन चूतियन के चक्कर में पड़े हुआ, कोई मछली को पकड़े आवा है। अब चलो घरे चलो। अरे वो तो देखा, देखो तो पकड़ा था मछली में। हमका तुम जा जाओ। हमका, हमका। अरे यार, कोई ना ले जाता। भगवा दे तू, तू ही लेके जाओ, ये लेके जाओ, तुमका उज्जल कर डाला। यार, चला तो बताए, तुमका मैं उज्जल करी थे। वहाँ जूता मार मार के मैं सब उज्जल। लोटा बहा। लोटा बहा? हाँ, बहा, लोटा तो बताओ। हाँ, बहा। Oh, no. अरे, जितनी मछली मारे हो। मिल गए, कच्चा चबा डाला तुमका। हाँ? नहीं, होई गवा। देखियो, पकड़ लिया सब, होएगा काम। कहाँ पकड़े रे? ला तो देखा तो। कुछ नहीं पकड़े। No, no, no. हम बताओ, अपन तलौआ बचावे आ रहे थे, कहीं हऊ आए के बताओ। ये बड़ा क्या बात मनई है, बताओ। हमार नुकसान करे, बांस के, मछली के सब नुकसान के चले गए। आज मिल गए तो मारा यही के रही, मैं देखी तो छोटा जो बुला ले अपने फ्रेंडा करता बिन कछु तो बताई। लो, हाँ फ्रेंडा दोस्त, आओ जोन का उन्हें तालाब को, अब तालाब पा आवा रहे ठुरे आदमी वहाँ है, वो आवा है आज फिरो बचाओ यार, उनके चुदो का मार लिए जाए। हाँ बोलो का बात? कहे को कि उन्हें आवा है तालाब बचाओ यार। हाँ, हाँ। तो दे आवा है, हाँ। तो उनके तो डांटे डाल दिया। नींद ना करे, वो मर मराई तो अस्पताल में न ले है। आयो रे माँ। ठीक है, चलो, जो करे को तुम करा जाते। चलो, ठीक है, चलो। चलो। कौन है? कोई, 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 कोई। आज के मारा रहा। बांध दी का बांध। अरे, भूत यहाँ लगत है यार। भूत लगत है। No, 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 no. भूत लागत है। भूत लागत है। हमरे बांध नहीं थे यार। छोड़ा, बहुत बांधे आवत है तू तो। अब यही में तूने कोई मार डाला। भाई, ये तो क्या है? पूरा सही करवा दे। ऐसा करवाए, देखो, बैठे काटे काट दो। बैठो यार, तू। बैठा कहे तुम, बैठावे कहे लागत बस। ये ना समझ में आवत है। अरे। क्या देखा, बैठावे लागत है। अरे बैठो। तो ऐसे कैसे कहे बैठी? हाँ? ऐसे काहे बैठ गया? अरे बताए तो। का बतावत हो? अरे रे, हमार मोबाइल ले ले। अरे हमार मोबाइल छोड़ दे, हो गया, हमार बन के। ए, दे, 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 मोबाइल दे, दे, ए, ए, रहा, रहा, रहा। अरे, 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 हाथ से हमारे गर्लफ्रेंड दे बचाओ। वो जूता निकाल पहले जूता। Oh, no, no. दे, घड़ी खोल। अरे, ये दादा, उधर घड़ी। अरे, हमारे गर्लफ्रेंड ही था, घड़ी, घड़ी। अब कुछ नहीं है। चलो, चलो। अरे, मार। हे प्रभु। हे प्रभु। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमा। यहाँ रखवारी करे आवत है। हमार गर्लफ्रेंड मोबाइल दी तो वो ले ली, जूतवा नहीं का पता, घड़ियो नहीं का पता। हाँ? सब उठावे नहीं। मार मारी ना, कहाँ पता। अपने जानू के बिना हम जी ना पाएंगे, लेकिन दुनिया सब बेकार हो गई। अरे दादा।